बियहवा पसंद है भैया? हाँ, बियहवा ठीक। सही है ना? हाँ, हाँ, एक नंबर। एक नंबर के बिया हवा की। अरे भैया, रुका, रुका, रुका। का भा? बियाहवा देख के होता ना? हाँ, का भा? अरे मारा फंस गया भैया तू। केथा कहो? अरे लड़कवा तो एक नंबर के भैया, शराबी है, जुआड़ी है। भैया, ई जान ले कि ओकरे अंदर ऐसा कोनो गुण ना, ना जौन की ना हो। शराबी हूँ, गंजेड़ी हूँ, भंगेड़ी हूँ, सर्व गुण संपन्न है भैया वो। यार, हम तो ऐसा नहीं सुने रहे। कोनो एक पट्टीदार है ना? हाँ भैया। ज्ञान प्रकाश तोहरे नाम बा? हाँ भैया, हमरे नाम है। तोहरो भइवा एक ठे बियाह करे लाए बा। हाँ, हाँ भैया, है। पार्टी तो यार हमरे लगे बहुत दमदार रही, दसन लाख दहेज देतन। अच्छा भैया। लेकिन जैसे अब आप बतावत हा, वो लड़कवा के अंदर कमी। हाँ। अब ऐसे आपके भाई के अंदर अगर कोई कमी बतावे लाग तो फिर कैंसिल तो बियाह कइ दीन जे। अरे यार, परेशान जिन हुआ, दूसर बियाह देखाउब, का कोनो उहे नहीं। अरे नहीं भैया, ऐसा कुछ नहीं ना, हम देखे तो वही ना आँखी से, गौना वाले जौन बताए हैं, वही हम जानत ही। सुनी सुनाई। सुनी सुनाई। पट्टीदार सुनी सुनाई कहत हैं, कोनो चीज देखते नहीं। चला ठीक है भैया, जाए दे। तो ये भैया, हमरे भइवा के बियाह कब लावत है? तोरे भइवा के बियाह ले आइत यार, लेकिन ऐसे तोहार पट्टीदार को तोहरी की नहीं, ऐसे खड़ा भए रस्ता में रोकाए के बतावे लगे हैं, तो वो बियाह कैंसिल करे के पड़े। नहीं भैया, हमार लड़कियों एकदम अच्छा है भइवा। तो दिखाए कि जैसे तू अच्छा है वैसे चलावा हो, बैठा। भैया, कन्या एक बर अनेक, और कन्यादान में बढ़ चढ़ के हिस्सा लेके चाही, तोहरी के नहीं रुकावे के ना चाही। बहुत पापी आत्मा है भाई, धन्य है।